मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। अरे दादा रे, पेटवा गुड़गुड़ाए लाग, जल्दी भागा नहीं पैंट खराब होइ जाए। आ भइया, अबहीं तो हमरे थोड़ी जीव में जीव भवा, तनिक हमरे आत्मा क शांति मिली। नाऊ डॉक्टर खेस दवाई लाएन, बंगाली खेस दवाई लाएन, जे जहाँ जहाँ कहिस हुआँ हुआँ झराएन फुकाएन, लेकिन जो कहा एक्को पैसा क फायदा भा हुए। रात भर भइया दौड़ते बीता बाय। जितनी अंडरवियर रही भइया, जितनी तौलिया रही, कुल खराब होइ गए। टंकी क पानी खाली होइ गया साला, लइटियो ना आवत बा। केतनो जल्दी करा भइया, बाथरूम तक पहुँचे ना मिलत, लेटरिन पहले होइ जात है, घर भरे में छीछा लेदर होइ गवा, पूरा घर गंधात बा साला। गैसिया में फाट भइया तो पेटवा पूरा हल्का होइगा। लाइट महारानी आई जा, आई जा, आई जा। टंकी में पानी नाइन हमरे एक्को बूंद। रात भर हमें धोते बीता बा। लाइट महारानी अब तो आई जा, अगर ना आऊ तो हमें पाता पहुँच के जाए के परे। ना भइया ना, लाइट महारानी आए ना सकती, सिन्हू साइट पे घारे रहत ही। वह चाहे दिन भर रहे हैं, लेकिन जब जरूरत पड़ जाए तो दिखाई न पड़ी हैं। पानी त एक बूंद बाय ना भइया हमरे घर मा। लावा पतवा में पूछ ली फिन, कवन हिया आखिर पनियत निकरत बाय। हाँ, अबहीं थोड़ी फरार भएन भइया। जतना डॉक्टर रहे भइया, आगे पीछे ऊपर नीचे यहाँ हुआँ सबका दिखाए डारेन, एक्को फायदा ना भवा भइया। अब जात ही सीधा मक्कुआ के लगे, उहै हमें जुगाड़ बताए, तबै हमरे पेटे का आराम होए। अरे भइया, जब से बिकल बंद भए पड़वा, खेतवा तो सब खाए लीन सड़वा, अब हम काउ खाई, अरे मोरे माई। मक्कू भाई राम राम। अरे टंकी भाई, जय जय राम, जय जय राम, जय जय राम। तोहार मुछिया 100 ग्राम। टंकी भाई, काउ कहत हा? अरे मक्कू भाई, जयरामी त बहुत मन लगाए किहा तू, जैसे बहुत दिन से भुखान रहे जयरामी करे के ताईं। अरे ऐसी कौनो बात नहीं ना टंकी भाई। और बताओ जियरा क हाल चाल टंकी भाई, कैसे आना हुआ? सब ठीक है ना आगे पीछे ऊपर नीचे? अरे मक्कू भाई, क्या बताएं हम तुमसे, क्या बताएं हम तुमसे। ऊपर का सारा भाग चुस्त दुरुस्त है, नीचे का सारा पोजीशन डाउन हो गया है। हालात इतनी पतली हो गई है कि पैंट अपने आप नीचे होता जा रहा है। अरे टंकी भाई, साफ साफ बतलाओ, आखिर क्या हुआ है तुम्हें? अरे मक्कू भाई, हमारा पेट खराब हो गया है। हमने बहुत कोशिश कर ली, लेकिन हमारा पेट रुक नहीं रहा है। ये बिल्कुल झरने के तरीके झनझनाझन, झनझनाझन चलता जा रहा है। मक्कू भाई, जल्दी बताओ, जल्दी बताओ, मैं क्या करूं? मेरे को कुछ समझ में नहीं आ रहा है। पैंट अभी नीचे जा रहा, धीरे धीरे शर्ट भी नीचे जाना शुरू कर देगी। जल्दी बताओ मक्कू भाई, मेरे को जल्दी बताओ कुछ उपाय। अरे टंकी भाई, मैं तुम्हारा दुख दर्द समझता हूँ। तुम्हारा दुख दर्द मतलब हमारा दुख दर्द। तुम्हारा हमारा जन्मों जन्मों का, युगों युगों का अटूट संबंध है। तुम हमारे साथ तुरंत चलो डॉक्टर भिल्लर के पास, वही तुम्हारे पेट का सही इलाज करेंगे। अरे मक्कू भाई, हमें जहाँ ले चलना है जल्दी ले चलो, नहीं तो अभी हमारी अंडरवियर गंदी हुई है, अभी तुम्हारा घर भी गंदा हो जाएगा। ठीक है मेरे जिगर के छिलके टंकी भाई, चलो। डॉक्टर भिल्लर का 70 सालों का रिकॉर्ड है, जो भी मरीज हमारे यहाँ आया, वापस गया नहीं। डॉक्टर जी, डॉक्टर जी, डॉक्टर जी, डॉक्टर जी। का मक्कू भैया, तू तो पिछवा क जोरवा लगा के अगवा से बोलता हा। आखिर तो कैसे बोली डॉक्टर जी? अरे मक्कू भैया, आगे क जोर लगा के आगे से बोला, पीछे से जब बोले कोई तो पीछे क जोर लगाया। आखिर आगे का करे, पीछे क जोर खर्च करबा? ठीक है डॉक्टर जी, ठीक है। अरे हमार बतिया समझा बढ़िया से कि ना, कैसे ठीक है, ठीक है कह दिया। अरे डॉक्टर जी, समझे समझावे को वक्त ना हमरे पास, पहले हमार बात सुना कान खोल के बढ़िया से। अब मक्कू भाई, कनवा क सथवा अगर मुँह खोले रहा तो का होइ जाए? अरे डॉक्टर जी, आप मुँह ना सब कुछ खोले रहा, लेकिन हमार बतिया सुना है। हाँ सुनावा, हम सुनत हई। अरे डॉक्टर जी, हमारा एक दोस्त है टंकी, उसका पेट बहुत तेज खराब है, बिल्कुल रुक नहीं रहा है, चले जा रहा है, चले जा रहा है। आप कुछ कीजिए, जल्दी कुछ कीजिए, नहीं तो वो भी इस पृथ्वी से चला जाएगा। तुम्हारे दोस्त का टंकी नाम है। देखा मक्कू भाई, हम टंकी भदेली भगोना के इलाज ना करीत, आदमी के इलाज करी थी, आदमी के डॉक्टर होई हम। अरे डॉक्टर जी, उसका नाम केवल टंकी है, बाकी वो आदमी ही है। हाँ तो ठीक है मक्कू भाई, तुम्हारा दोस्त कहाँ है? इलाज कर देंगे हम। डॉक्टर जी, हमारा दोस्त पीछे खड़ा है। डॉक्टर जी, हमारा दोस्त पीछे खड़ा है। तुम्हारा दोस्त पीछे काहे खड़ा है? तुम पीछे जाओ, उसको आगे भेजो, आखिर इलाज तो उसी का करना है। जी डॉक्टर जी, उसी का इलाज करना है। हाँ टंकी जी, बताओ क्या हुआ है तुम्हें? डॉक्टर, डॉक्टर। क्या यार डॉक्टर, क्या डॉक्टर लगाए हो? साफ साफ बोलते काहे नहीं? अरे डॉक्टर जी, जैसे हम बोलने के लिए हिम्मत जुटाते हैं, हमारी सारी की सारी हिम्मत पीछे के रास्ते से हवा बन के निकल जाती है। तो ये दिक्कत है तुम्हारी? अरे डॉक्टर जी, ये दिक्कत नहीं है हमारी, हमारा पेट झरने के तरीके झर रहा है। हमने बहुत कोशिश कर ली, लेकिन रुक नहीं रहा है वो। मतलब तुम्हारा पेट खराब है, तुमको लेटरिन हो रही है? अरे डॉक्टर जी, लेटरिन तो सबको होती है, हमको ज्यादा हो रही है। जी जी, हम तुम्हारा दुख दर्द समझते हैं, समझते हैं हम तुम्हारा दुख दर्द। तुम ये बताओ कि तुमको जो लेटरिन हो रही है, वो पतली हो रही है कि मोटली हो रही है? और डॉक्टर जी, पतली मोटली का क्या मतलब? अरे यार टंकी, जब तुम लेटरिन में लेटरिन करने जाते हो। अरे डॉक्टर जी, मैं लेटरिन करने कभी कभी खेत में भी चला जाता हूँ, कोई माने नहीं है कि मैं लेटरिन में लेटरिन करने जाऊँ। अरे यार टंकी, तुम चाहे जहाँ लेटरिन करने जाओ, लेकिन जब लेटरिन करने जाते हो तो तुम्हें लेटरिन करने में समय लगता है कि जाते ही मार के चले आते हो? अरे डॉक्टर जी, बिल्कुल समय नहीं लगता, चंद मिनटों में ही सब कुछ हो जाता है। चंद मिनटों में ही सब कुछ हो जाता है। कहीं तुम फुहारा तो नहीं फेंक रहे हो? बस डॉक्टर जी बस, आप बिल्कुल सही जगह पहुंच गए हैं। हम बिल्कुल फुहारा ही फेंक रहे हैं, हमारा फ्री होल छूट गया है। तुम्हारा फ्री होल छूट गया है तो हम तुम्हारा इलाज नहीं कर पाएंगे। तुम सीधा जाओ लखनऊ। हाँ डॉक्टर जी। हाँ नहीं हाँ, साले, जब शुरुआती बीमारी रहेगी तो नमक चाट के काम चला लेंगे, डॉक्टर के पास नहीं आएंगे। जब पूरी तरह से लस्त पस्त हो जाएंगे तो डॉक्टर के पास आएंगे। साले, जाओ जाओ, जल्दी जाओ यहाँ से। जब से यहाँ आए हो, ठुस ठुस, पुर्र पुर्र, पर्र पर्र लगाए हो। साले, थोड़ी देर और रहे यहाँ पे तुम, तो मैं गंध के मारे बेहोश हो जाऊंगा। मक्कू भाई। बोलो टंकी भाई। जान बची तो लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आए। अगर साले हम ऐसे बदबूदार आदमी का इलाज करते तो हम खुद ही मर जाते।